और ठीक है बड़की अम्मा? हाँ, और ठीक है भैया। हाँ? हाँ। ये बताओ, हमार अम्मा आई रहा? हाँ, आई रहा। हाँ? आई रहा। हमार अम्मा आई रहा? हमरे ब्याह खातिर तो नहीं कहत रही? हाँ, कहत तो रहबै भाई, तोरे बियाह होई के सिफारस ना आए। हमरे ब्याह सिफारस में आई रहा? जो काम करो, खूब बढ़िया दुल्हन दबायो। हाँ, तो बढ़िया तो दबावे करा। अब डील ज्यादा बड़ा ना रहा है, हमरे बराबर, आतरा हमसे छोटा रहा है, हमसे बड़ी रही है तो हम ऐसे रहबे, और बड़ी रही है नीक ना लागी। हाँ। नहीं, तो डील ना बड़ा रहा है, सब देख के अब तुम्हें देखते ही हम। और साड़ी पहिरे वाली रहा है, हाँ। तो भाई ठीक लागी। अरे, उहे पहिरे तो सियाए लाए। हाँ। अरे, सलवार वलवार। सलवार सूट हमार पप्पा ना पहिरे दिया है। हाँ, तब तो नहीं है, तब ना। हमार पप्पा तो नहीं आए रहा? नहीं, वो नहीं आए। वो नहीं आए रहा? अरे, तब तो ठीक है। हाँ, जो कहूँ कोई उनसे बताए दी तो पप्पा हमरे ही हैं। अगर हमार पप्पा यहाँ हैं, तो द्वारा भगा दियो। नहीं, उनका भगा दे, तोरे अम्मा का बैठाई थे। हमरे अम्मा मुहावा करो। हाँ, बड़की अम्मा, खाना वाना खाए? हाँ भाई, खाए नहीं, खावा भैया, अब जाई थे खाए। रिसिया जावा करो। ना, हाँ? भैया, हमरे आओ गो। जनते नहीं हम। नहीं, नहीं, रिसिया जावा करो, कोनो कोनो तो रिसिया जावा करो। सबे घर में कहा करे, "खाइ लियो, खाइ लियो", खावे ना किन करो। और जब ये सब मिलके करियो, तब तो भारू होई है। हाँ का? बहुत जरूरी करो थी बड़की अम्मा। अरे, जब तक उनके खूब चिरौरी ना करा जाई, जब तक उनके कहा ना जाई कि "चलो अम्मा खा लियो, चलो अम्मा खा लियो", तब तक वो खइहैं ना। गड़बड़ लाग रही है, "अम्मा चलो खाओ।" वो पतोहन का देखावत ही। जादू का देखावत ही? आपन नक्शा। ए बड़की अम्मा, वो आपन नक्शा देखावत ही। लोगों ने ये सब करे ना चाहिए, हाँ? हम अपने अम्मा से कह दिए ना बड़की अम्मा कि जब कहूँ आई जाइए हमार दुल्हनिया तो अम्मा हो नखरा ना दिखाओ, हाँ। अरे, बेकार का नखरा। और जो कहूँ नखरा दिखाई तो उनके गोड़ हाथ न दबटोइबे। हम कह दिए ना, कह दे गोड़ हाथ न दबटोइबे। लेकिन कब करइयो हमार ब्याह, बताओ? नहीं, अभी अबकी लगनिया मा कराए दिए, जून तक तो हो ही जाए। हाँ, अबकी लगन में हमार बढ़िया ब्याह होई बा। बढ़िया टनाटन मजा आई जाई। और हम आज जे तिलक चढ़ावा ये तो खूब गरियायो। हाँ, गरियाई तो है। खूब गरियायो। हम धीरे धीरे सुना करब, धीरे धीरे हंसा करब, धीरे धीरे हंसा करब, धीरे धीरे, हाँ। चुप, हम बैठाए नहीं रहा था। हाँ, बैठाए तो रहता है। हाँ, बढ़िया हंसा करब। लोग गारी खूब दियो, हाँ। हाँ, गारी आई, हाँ। बढ़िया गारी। ए बड़की अम्मा, अब कोई गरियाई नहीं पावत है। हाँ, कहाँ पे? हाँ। अब मेहररुआ कुछ गावत ही, हाँ। कुछ गावत नहीं, कौन मेरे के गावत जब अब सब पार्क में होए लाग, नहीं रामदेव बड़की अम्मा? हाँ। अब सब पार्क में होए लाग, घरे होते नहीं है, हाँ। अब गौती वहाँ पे का ठो फिल्मी गावत ही। हाँ, अब मैरिज हॉल बुक करावत है मनई। कुछ मांगे जानते हो ना, अब दुल्हन तोहार नीक से नीक देवाई। मगबो जचबे ना? नहीं भैया, कुछ मांगे ना। का बे, कुछ दिया है ना? नहीं, गरीब मनई है। गरीब मनई है? हाँ, ये तो का बाबा, बड़की अम्मा में गरीब है तो का बाबा? हम कोनो अमीर हन? लेकिन एक बात है, हम उनसे मांगब जरूर, मांगब जरूर, आओ का? हमका कुछ ना दिया है? अरे भैया, तुमका चाहे कुछ एक तो अंगूठी, अंगूठी दे। अंगूठी पाई जाब हम? हाँ। वाह, बढ़िया सोने के अंगूठी पहिरब, बढ़िया। गाँव मनई देख देख जर जाइए। हाँ, अंगूठी, अंगूठी। ए बड़की अम्मा, एक काम करती हूँ, मोटरसाइकिल दवा देती हूँ। मोटरसाइकिल भैया ना दे पाई है। गाँव मनई हमार मजाक उड़ाई है कि तू मोटरसाइकिल ही नहीं पाओ। हाँ, तब उनके अतरा है नहीं, नहीं तो देते। साइकिल दिया है? साइकिलिया चाहे दे। साइकिल दे दिया है, वाह। लेकिन साइकिलियो न लेबा, हमार पप्पा दारू पी के, दारू पी के तेरे बेच डरियो। हाँ, साइकिलियो न लेबा हम, हाँ, तो साइकिलियो न दवाओ। भैया, बस दुल्हन और एक ठो अंगूठी। दुल्हन में एक ठो अंगूठी, वाह। अंगूठी पहिरा करब और दुल्हन के मुहावा करब। वाह, मजा आ जाई। ठीक है, बड़की मजा आई था। जाई था, जाई था, भुलाओ ना। नहीं, ना भुला, तोहार अम्मा हम 3 जून मिला थी, हाँ। तो भाई कहा थी, तो अब से हमहू दुल्हा बन जाब, वाह, मजा आ जाई। और तू का नाचे का है, हाँ, एक बार जान लो। भैया, गोड़ हमरे नाही ना, हम का नाच पाई। अखिया तो है, देखबो तो। अरे देख। हाँ, तो बढ़िया हम नचबे, तू देखे हो। मजा आ जाई। जाई तो, जाई तो। जाओ भैया, जाई तो, जाओ। मजा आई। अरे पीले, पीले, ओ मोरा राजा, पीले पीले ओ मोरे जानी, पीले पीले। महतारी। बना रहा भैया, भगवान बनाए रहे। ए महतारी, तू हमार काकी हो। हाँ, कोई तो है ये। बोला, ई भगल बना के भैया ना आवा करो, पियो वो ना। दारू, दारू ना पीते महतारी, कबो दारू नहीं पीते। अरे, तू घरा बिगाड़ी जाए रे, अब पीते तो नहीं। घरा बिगाड़ डाले? और का, लड़कन पड़कन का बियाह गवन होए ये सकल पर। हमरा लड़का का बियाह कमी लागी? हाँ, कमी तो हइये है, बेचारी रोत रही, ओकर होता रहा, "कराओ अम्मा, कराओ अम्मा।" कहे हमार मेहरारू आज रात तुसे रोवे? हाँ, अरे, आज 8-10 दिन होई गए। एकर मतलब, एकर मतलब कि हमार मेहरारू तुसे भीख मांगत रही? हाँ, बियाहवा कहत रही। हम बियाह भी झिरके के काहे ना करी थे महतारी? तुसे बताए थे, हम बियाह ऐसा ना करब, पहले अभी आपन करब। अरे तो आपन जे है तेका संभारो, अब तो आपन फेर कइ लिहो, ये सकल पे के करे तो है। भाई, देख लो काकी, काकी का कहत, देखो, देखो का कहत काकी। जो सही बतिया तुम कहीं और का कहीं। एक बात बताओ, हम के हो? दरुहा और के हो? ए, चैत राम का आज तो कोई दरुहा नहीं। हाँ, खाली पिया करो बस। कोई नहीं कहा। हाँ। अब तू चैत राम, ए काकी, तो हमार काकी आओ, इनका समझा दो ना, अब एक जने घर में कम हो गई है। ओए! का हो? औकात में रहो ना, अब्बा तहार सारी दरवा एक सेकंड में अब उतार दिया अब्बा। तू दारू उतार पे हो? दारू पिया है? दरवा अब्बा तहार उतार देब अब्बा, मार दे हमार तहार अब्बा कथरी कह देबे लागे अब्बा। अब्बा आज से दारू तू पियब छोड़ देबो अब्बा। चैतराम का तो कोई बात कह रहे पर जोर बात, जोर बात, ए महतारी। अब यह दुआरे पायो भरना। अब्बा नहीं तो मार, मार अब्बा तहार देहवा भर अब्बा यही अब्बा सन कह दिया अब्बा। तू हमका मार पे, तू हमका छोड़ा सकत हो भाई, तू छोट भाई हो। आइयो मारे नखुना काट लिहो गाँव फिरे का। क्या बहुत नामी है? बताओ, क्या बहुत नामी है? ये हुआ था चैत रमवा निराल दरुए में पिए परा रहा था और आयो है यहाँ तो मनसुब्बा गढ़ है। चैत राम दरुआ, चैत राम शराबी, चैत राम का इतनी बड़ी बेइज्जती तोहरा तारा महतारी। अब बेइज्जती नहीं, अब तुहाँ, अब तहार बेइज्जती नहीं, अब दरुआ 1 मिनट में उतारब अब तहार। देख लो, ये दारू तोरा बात करत है, तू दारू तोरा पर करत हो। दरुआ तहार अब्बे उतारब हम अब्बे। अब ये कचुआ ना जाओ अपने घरे सीधा और जाके अरे पी ले, पी ले, ओ मोरे राजा। अच्छा, तू होश में हो? नहीं, हम बेहोश हन, तू होश में हो। तू होश में हो? हाँ, दरवा हमें तो तो बताओ, देश में कुल कितनी जनसंख्या है, बताओ? देश के जनसंख्या? देश का जनसंख्या बताओ कि देश में कितने मनई हैं, कितने महिला हैं, कितने पुरुष हैं, बताओ। तो कहूँ बैठ जाओ, उठो तख्ता पर गिन गिन लिखाओ। दूसर बात ये बताओ, दारू के बनावा? हम का जी, हम दारू पीते, दारू का तू पता लगाओ के बनावा, दारू के पियत है। तू आज तक दारू नहीं पियो, कब्बो पीबे नहीं करे? के? तू। हमार बाप दादा नहीं पीन कब्बो दारू। दारू? हम पियन। तब तू का करे जिंदा हो? तो? जे ही नहीं पीस ते मानो कुछ नहीं पीस। हाँ, हाँ। अम्मा, हाँ। अरे पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे रानी। अरे जाओ, जाओ। पी ले, पी ले। जाओ अपने घरे, वहीं उल्टाओ, पलटाओ, गिराओ, परो, सो, खाओ, सब कुछ करो। पी ले, पी ले। बात हमको छोड़ो। ओ जाओ अपने घरे। मोरे राजा। अब आयो ना हियाँ। हाँ। हाँ। पी ले, पी ले। चला जाओ ना, अब तो अब गढ़ा बस सही हो जा बुजुर्ग है। अब वो बाकी है कि तुम्हें गढ़ दे बस। क्या क्या गढ़बो? तुम्हें। मरबो तू? हाँ। मरब ना, अब गढ़ब तुहका। पी ले, पी ले। तुम्हारे मारे ना जाबो का? मनबो ना? का कह लेबो तू? का कह लेबो तू? अब मंगाई लठिया? लठिया मंगाई? लाठी रह दो। महतारी? जाओ भैया, जाओ। जाओ अब। तू का देख ले। हमें तो देख ले, जाओ।